ई तीनों मेहरारू जैसे संझा हुअत है, तैसे हम देखित है, यही रास्ता निकल दियथिन। आखिर का माजरा है, काहे इन्हने तीनों यही टैमिया जालिन? हम्मे लागत बा कौनो चक्कर ही चलत बा इन्हन तीनों का। ई मोटकी से ई उम्मीद नाई रहा। अरे चलो, इन्हने दोनों अबहिन जवान जवान ही, और ई मोटकी, अरे ई मोटकी घौलरवा, ई तो बुढ़ाई गई ही। ई कुल करम तो मोटकी के नाई करे के चाही। आज तो हम पता लगाए के रहा, चाहे जौन होई जाए। आज इनके सब जहाँ जइहें तहाँ पीछे पीछे हमहू लाग रहब। कुल चीजिया रखे ही ना ललका, मने वहाँ जाए बाद पता लागे कि हइये नाई है ई चीजिया, तो जाए डंड भी होई जाई। रखे ही ना, कौनो चीज भुलान नाई नहीं हो। या हमारी जीजी, हम कुल रखे हैं। अब चलो टाइम से वहाँ से निपट आवा जाई। अब नाई जल्दी निपट आवा जाई, घर के मर्दे आए जइहें घर पे, तब बस शक करे लगिहें कि कौने कामे कुल निकली ही, तो केहू के दिमाग में शक्का ना डालो। चलो वहाँ से निपट आवा जाए जल्दी जल्दी। हाँ हमारी जीजी, केहू के कानो कान पता ना चलाए कि हमरे सब का करे जावा जात है। अब चलो सन्ने से निकल चला जाए और सन्ने से निकल आवा जाए। चलो। केतना मजा आवत बा बीड़िया पी के। ललका देखी ना है, केतना अच्छा एकर महकिया लागत बा ना हो। अरे ऐसन लागत है ना करेजवा रेजवा एकदम गरम गरम होइगा। ठंडी में यह तो मजा रहाला बीड़ी पियत का। अरे बहिनी, चाहे कौड़ा तापे मिले चाहे ना मिले, बस दुई चार टाइम बीड़ी पिए के मिले, तब तो मर्दवे हरदम बीड़िया पियत हिन भुकुर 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 भुकुर। या हमारी जीजी, यह एक ठू तो बीड़ी पिए के अड्डा मिला है कि दूर दूर तक मनइन के यहाँ से नाता नाई है। यहाँ ना एकदम सुकून से बीड़ी पियो, बीड़ी पियो चाहे सिगरेट पियो चाहे जौन पियो धुकुर धुकुर, बस पिए रहो हमारी जीजी, पिए रहो। केहू नाई जान पाई कि दखिनहा, ललका, मोटका जीजी बीड़ी पियत ही, केहू कानो कान नाई पता चली। लेकिन एक बात है, अगर मर्दवे जान भर जाए कि बीड़ी पियत हन हमरे सब, तो यह जान जाओ करनिया बनाई दीहैं, बनाई दीहैं, नाहीं तो जल्दी जल्दी पियो और चलो नौ दो ग्यारह हो, नाहीं तो आज पोल खुल जाई। हमरे तीनों मेहरारू ई गांव गढ़िया के सबसे अच्छी मेहरारू होई। सब कहाला मोटका जीजी, दखिनहा, ललका एकदम बहुत बढ़िया नारी ही, भारती नारी। यह हमारी जीजी अगर पोलिया खुल जाई ना, त सारा हमरे सबके शान घमंड चूरी चूरी होई जाई। हे ललकी, यतना दिन से हमरे सब आए के पिया जात है, मने आज से पिया जात है, आज नवाई आवा जात है, होई जात है आज 4-5 साल से बीड़ी पियत। केहू जान पाए? केहू देखिस हमरे सबके? नाई ना। तो पियो जल्दी जल्दी, ज्यादा दिमाग ना चाटो दादा, बीड़ी पियो बीड़ी। हमरे तीनों जनी ऐसे नशेड़ीपन करा जाई, केहू नाई जान पाई, समझियो? इहे अड्डा हुआ हमरे सबके, बस पी खाई लियो और यहाँ से निकले दियो। तो जल्दी से पियो खाओ, देर ना करो, अभी सिगरेटो तो पिए खा। अरे बाप रे बाप, यतना मन भर होई गई तीनों। ततई रे ततई, हऊ देखो बीड़ी पियाई, और इनके सब गांव गढ़ी में सबके घरे जाए जाए ज्ञान बांटाइली। यहाँ देखो बीड़ी पिवाई हुअत बा। आज तो हम तीनों जनी करनिया उतारी लियब। आज ई मोटकी का जौन बैठी बाटी, अरे ई दोनों मिलिन के नाई अक्किल बुद्धि है, त यहाँ थी नन्ननऊ तो अक्किल होवे के चाही, हैं? मरे ही धुकुर धुकुर पिए ही बीड़ी, और हमें का कहालिन दारू ना पियो, है ना पियो। अरे सबसे बड़ी इन्हने तो नशीली पदार्थ पियत ही। अरे बाप रे बाप। रुको, पहिले हथिया के दुई चार इड़ा दई दी वही पिठिए पे, तब इनके दोनों जनी के बताइत है, रुको। अरे बाप रे बाप, तूर दिहिस करिहैया हमार, कौन हो रे? अरे हमारी जीजी बड़े जने हुए। अरे दादा, हमार जियरा जौन डरात रहा तौन होई गए। अरे बाप रे बाप। बीड़ी पीबू, नशेड़ी बनबू तू, हाँ? हाँ, तोहर जुल्फिया उखाड़ देब। ये मोटका, मोटका हो, बुढ़ाई गई हो तू, बीड़ी पियत हियो, हाँ? नशेड़ी बनत हियो। रुक जा तो, रुक जा, तुहा लतिया दी। हाँ, तोहर करनिया उतार लेब हम, हाँ, जा, जा, तुहा मारी डालब। अरे ललकी दखिनैया छोड़ा जल्दी, मार डालत बा रे। अरे दखिनैया छोड़ा रे ललकी। अरे दादा तूर दी दहिया दहिजरा क पुतवा बनवरिया। एन्हे मार ली, तब तोहरे दूनो जनी बताइत है। एन्हे पहिले कचरी दी, खूब लतवन मुकवन, लतवन मुकवन, तब तोहरे दूनो जनी पारी आई। आज मोटकी के नाई छोड़ब हम, आज हमार दिमाग खराब कर दिस, आज हम तड़ियाए रहन कि पता लगाए छोड़ब, लगाए ना आज। अरे मोटको रुको, रुको, तोहर पहिले जुड़वा उखारी। बीड़ी पीबू तू? हाँ, दारू पीबू? अरे, हमार शीशी रखा रहा खंबा खंबा, ओका पी के खतम कइ दिहे रही। और देखो, चुप्पे चुप्पे बीड़ी चलत बा, सिगरेट चलत बा। रुको, रुको, तोहर आज हम ना जुल्फिया उखाड़ के ना टकला कइ दिया बा तुहा। अरे ये हमारी जीजी, हमरे बहुत डर लागत बा। अरे जीजी, ए जीजी, ए जीजी हो, का सोचत ही ललका जीजी? निकलबू? चलो भाग चला जाई, नहीं अब्बे जेठे से मार खाई जावा जाई। बड़े जने आज हमरहू दूनो जनी के ऊपर हाथ उठाई दिए, आज कूट दिए। कहाँ गए रे दूनो? अरे बचाओ रे! अरे बाप रे बाप, अरे बाप रे बाप, बरवा कुल उखाड़ डारत बा ददई। अरे दादा रे, अरे दादा रे, अखिया फोर दिहिस दादा, ससियो नाय ले पाइत है। अरे छोड़ दे रे बनवरिया, दहिजरा क पुतवा, छोड़ दे, जान ले लेबे का रे? एक्के बीड़ी के पीछे मार डरबे का? कौन ऐसन बड़ी गलतिया कई दिहन रे दहिजरा क पुतवा? अरे छोड़ रे, अरे ललकी दखिनैया भतार काटी ना तनी बरा बचाओ। अरे बाप रे। अरे हे मार दखिनहा, अरे दादा रे, हमरे कुछ समझ में नहीं आवत बा। जीजी के कैसे बचाई? बचाई तो बचाई कैसे? अरे कहूँ बचावे के चक्कर में हमरे सब ना कूटी जाई दादा। ये दखिनहिया भतार काटी ललकी रे, ये ललकी पहिले हम्मे दूनो मिली आइ बचाओ खड़िया, तभी बनवरिया दहिजरा क पूते पे हम अकेले बरसे के काफी हैं, पहिले हम्मे तो बचाओ। ले, ले, अब बच, अब उठ, आओ, आ तोहरे दूनो जनी के, रुक जाओ। डंडा कहाँ बा? तोहरे दूनो जनी के डंडे डंडा, डंडे डंडा, डंडहार दई दी अब। आओ, अब तोहरे दूनो जनी के नंबर। अरे, कहाँ चली गई दूनो? लागत है डर के नाते भाग गई। अरे, त भाग के कहाँ जइहैं? गउँवे त जइहैं। अरे, आज चार मनई के बीचे में खखरुआए फुकवाए दियब। चला, आज गाँव में बताइत हन का दूनो जनी बेइज्जत करीत है। पहिले ही मोटकी, ई मोटकी हथिननवा के दहिया तूरी दी, 2-4-10 हजार भले आज हमार काहे ना लागी, आज एकरे हथवा गोड़वन पे प्लास्टर लगवाए दी, आज तूर देब मुरिया हम एकर।